अरे का हो पिंकी के मम्मी? का हो गोलू के मम्मी? और बहिनी, हाल चाल ठीक बा? ठीक है बा, आपन बतावा। तोहरा ही मजा बा भाई, बैठ के छाहे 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 लेत हऊ। देखत हऊ खेते में से आए 1 घंटा भर, खाए नहाए के ये तोहरी किहे चली आए। बढ़िया करू। तोहार बहिन गेहुआ उहुआ तैयार ना भा बाटे का? अरे तैयार का, गाहन काटत हन। अच्छा, हाँ। बूढ़ा कहाँ हइन? सब वही खेतवा में बाटेन बहिनी। ये बहिनी, तू कैसे नाई गऊ हो? अरे हम नाई जाई जानू, हम कुछ नाई करीत, घरे में रहित है, कोनो काम नाई करीत। तोहार बूढ़ा कुछ कहती नाई तो हैं? अरे हम बचियाइत है। और पिंकी के पापा? उनहु कुछ नाई कहतीन। कैसे बहिनी तोहार जीव बची जाला कटिया में जल्लू? हमार तो बुढ़िया एकदम जीव के लगी जाला, अगर ना जाइला खेते में, टर टर कैले रही। ए पिंकी के मम्मी। अरे का बताई गोलू के मम्मी तोहसे, भिनहिया से हमरे जैसे चक्कर आवत आटे। अरे, अरे, हे पिंकी मम्मी, का भा रे? अरे भैया, अबहिन त ठीक ठाक रहीन है। हाँ। इनके कौनो बीमारी बा का? अरे नाही, ई पता ना यार, 4-5 दिना से ना, जब से कि हम जाए लगे गोहुआ काटे बिना, तब से कि ई अकेलवा ही रहत है, एकरे ज्यादा टेंशन होत लगता, यही बिना। अरे देखा, देखा, पानी उनी मारा तनी त का होई गे भगवान। अबहिन कितने बढ़िया से बतियात रहीन है। हे पिंकी मम्मी, उठ, हो जो खटिया पे जो, खटिया पे जो, खटिया पे जो, हम खाए चला जात है, ठीक बा? हाँ। अकेले कैसे करबा? नहीं, नहीं, ई रहो तो, हाँ? हाँ। नहीं, हमहू चलत। नहीं, नहीं, ई रहो। अरे बहिनी, जाए दे, तू अपन जीव संभारा जल्लू। अरे मोरी माई। अरे बहिनी, ठीक हऊ? हाँ बहिनी, ठीक है। ऐसे बचियात है। अरे बहिनी हो बहिनी, बड़ी नौटंकीबाज निकलू तू तो भाई। आज तक हमें केउ नाई पड़ पास, त तू का पड़बू? अरे भाई, बहुत बढ़िया जीव तोहार बचत बा कटिया बिनिया में। चला भाई, बनाए रहा अपन। ठीक बा। जीव जांगर। चला ठीक बा।